कहाँ रहि गए हमार बेटवा? कब्बे नाई से अगोरी था, अबहीं तक आए नहीं। बहुत लेट होइ गया अगोरत अगोरत। तब है ना फोन किए रहन, कहिस अब्बे आई थे, आए नहीं अबहीं तक। पता नहीं कहाँ रहि गए, का होइ गए, कि कौनो साधन नहीं मिला आवे के। कुछ समझ में नहीं आवत है हमरे। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, यह देखो मोहरवा बैठी हैं, लेकिन मुँह से एक्को आवाज नहीं निकरत बाय। का होइ गए हो ललका जिज्जी? कैसे बड़की जिज्जी के मोहरवा खड़ी है दादा? का बताई रे दखिनैया, खड़ी नाई है। आए रहन है देखे बड़की जिज्जी का करत ही, तो थोर बहुत बात बतकही होइ जाए। पता नाई केकरे ध्यान में हैरान है। बलाई थे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, बोलते नाई है। सही कहू ललका जिज्जी, बोलाई बोलते नाई है। अरे हई यह लोक में कि चली तो नाई गई कहूँ? हाँ हो भतार काटो घुघटारो, हाँ। चली गई मटका, चली गई यह लोक से। गई तोहरे लोग का बड़की जिज्जी। उनके भूत है धरती लोक पे, उनके आत्मा भटकत है। सब जनी बच के रहो। आई तो तोरे सबके साथे कान काव कर डरिया बड़की जिज्जी। जानियो नहीं पैबो तोहरे लोग। भतार काटो नहीं के। मने यहीं बैठी है। देखो कस कहत ही कि हई ये लोक में कि चली गई। अबहीं तोरे हँसी लागत हो घुघटारो, बड़ा तोरे दाँत देखावे आवत है। पकड़ के झोंटवा घिराई पूरे गउँवा में होइ जाबू मनई। बताओ देखो कस कहत ही, चली गई बड़की जिज्जी यह लोक से। दाँत चिदोर का हँसत बाटी। बाय बड़की जिज्जी समझती बुझती हइये नाई, जैसे तोहे केहू बुलावत है तू बोलत नाई है। तब ललका दीदी बोलाई चार पाँच दाई, तू बोलबे नाई किहू। तब हम इहे दिमाग लगायन कि ऐसन कौनो बात बोली कि बड़की जिज्जी का गुस्सा लागी तो जरूर बोलिहैं। देखो हम अंदाजे तीर लगाए रहन, तीर एकदम निशाना पहुँच गए। बड़की जिज्जी गुस्सा उस्सा ना। ई बताओ का बात है? आज बड़ी सुंदर लागत है बड़की जिज्जी। आज तो जूरा उरा बनाए है, गजरा उजरा लगाए है, ओकरे बाद टिकुली उकुली, मने के आवत आवत है। अरे दखिनैया सही कहे, खुश तो हम आज बहुत हई। ई नाते हम कहन आज लाओ तिनका मेकअप वेकअप कैली। हमार बेटवा आवत है बम्बई से, पैसा कमाए के 2 साल पे आवत है। आज उन्हें खातिर हम नीक नीक पकवान बनाए बाटी। वो हमें फोनवा कीन है कि आज हमें बहुत भूख लाग है अम्मा, खाना वाना बनाए के रखे रहे हो। तो उन्हें खातिर हम पाँच छह मेर का पकवान बनाए के रखे है। बैठ के हम ई दुआरा पर अगोरित है। पता नहीं कहाँ रहि गए हमार बच्चा, अबहीं तक घरे पहुँची नहीं। अरे अउते हुइहैं बड़की जिज्जी, गाड़ी मोटर के दूसरे के भरोसे रहे के परत है, तो टाइम वाइम लाग जात है। अउते हुइहैं, बस वस में तो आवत हुइहैं, अब्बे आई जइहैं। झिनकू बेटवा आई गयो। ई के हो भैया तोरे सथवा? कौन बिटिनी ले आओ दादा तू? और बताओ झिनकू भैया, ठीक ठाक हो? सथवा तू केका लइया हो? कौनो दोस्त वोस्त हुआ दो चार दिन खरती घूमे आही कि कौनो और बात ही है? अरे नाई काकी, बस ऐसे जान लियो कि कुछ बात ही है, तब ये आए बाटी। अरे ललका जिज्जी नाई बूझ पायू, आजकल का लड़का लड़की लव मैरिज करत है, लव मैरिज। जानियो, लागत है गर्लफ्रेंड हुआ लइके आया है। अब राम जाने कहूँ बियाह गौन न किए हो दादा, नाई तो बड़की जिज्जी पूरा सपना नासे है। हे अम्मा, ऐसे मुँह फैलाए के बैठ के देखो ना। चलो खाना वाना परसो, भूख लागी है। तोहार पतोह आ हई, चलो गृह प्रवेश का तैयारी करो। हैं? अरे काव कहे रे, काव कहे है? तोहार मेहरारू है, ऐसे तो बियाह कैलिए है। एकर सुटकइया चली हम आरती उतारी। ई कुल बतिया कहत का तोर जबनिया कट के गिर काहे नहीं गए? अरे हमार ददई, अरे रमवा रे रमवा, ई देखो कितना बड़ा अनर्थ कर डारिस। अरे जौन नहीं सोचे रहन तौने किहिस तौने। नकिया हमार कटवाए डारिस, कहूँ मुँह देखावे लायक नहीं राखिस। हमारी इज्जतिया मट्टी में मिलाए दिस हे राम। अरे रमवा हो रमवा, अब हम का करी? बे अम्मा, बिना मतलब को तू तो झूठे परेशान है। करे का बा? लई चलो गृह प्रवेश कराओ, बैठाओ घर मा, खियाओ पियाओ, पहिनाओ ओढ़ाओ। बिन मतलब का नाटक करे के चालू किए है। ऐसा नीक नाई लागत है। हो देखो, हो देखो ए दादा, ई तो कहत हम नाटक करीत है। अरे हो दादा, हमार दहिया कान कैसे दनदनात है, चक्कर आवत है चक्कर। ना करेजा में बहुत तेज दर्द हुअत है। अरे ललका दखिनैया, अरे बुलाओ बड़े जनी, जल्दी बुलाओ दादा, ई तो बहुत एकदम अत्याचार कर डारिस, बहुत बेकार कीस रे दादा, लागत हमरे हार्ट अटैक धइली। जल्दी बुलाओ, जल्दी बुलाओ बड़े जने के। अरे बड़की जिज्जी, अम्मन बड़े जने के बुलाए का करबू? आजकल का जमाना नया है, लड़का लड़की अपने पसंद से शादी कइ लियत हैं, लव मैरिज शादी ब्याह होइ जात है, जान गयू? ऐसे जो अगर तुहें एतराज हुए तो लइ जाओ घर मा, राखो, बैठाओ, खियाओ और ओकरे बाद एकदम विधि विधान से शादी कर डारो दोनों जने के यही गाँव में। वम्मन कौन दिक्कत है? बिना मतलब का हल्ला करे डारती हो। हाँ हो जुल्फा, कहबू कहे नहीं, हम बिन मतलब का हल्ला करत हई? तोहार लड़िकवा जब ऐसन करी तब हम तोहसे पूछब कि हम बिना मतलब का हल्लवा करत रहेन कि मतलब का। ठीक है, कौनो बात नहीं। आज हमरे घर का है तब सब जनी बड़ा ज्ञान देत हो। भैया बाबू लोग, वीडियो कैसन लाग? अगर पसंद आए हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। ऐसे रोज नीक नीक वीडियो देखे के पइबो।